करवा चौथ हमरी पतोहिया का पहिला करवा चौथ अब की परी रहा। पतोहिया का अपन जौन है जाई हम सामान अमान आने लइ जाए, कहि देई साफ सफाई कइ डारे। पतोहिया, पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बस उठि गए ना, बस अउते रहेन तोहरे लगे। अच्छा अच्छा पतोहिया, अरे पतोहिया, अब की तोर पहिला करवा चौथी है हमरे घर मा। हाँ सासू अम्मा, पहिला करवा चौथी है। काली जौन है कि हमरे बप्पा से बात भय रहे, अम्मा से तो कहती रही अम्मा कि हम सामान अमान करवा चौथी के लोटिया ओटिया सब भेजवाए दिया, साड़ी धोती जौन जौन भेजवावे के चाही, तो बप्पा अउते होइहैं बस। अरे काहे परेशान करी, हम हियाँ से ले आइत ना मार्केट से, लेकिन अब पहिला करवा चौथी कहिया तो जौन है कि नैहरेन से आवत है, अपन लोटिया ओटिया करवा रवा दीन जात है ना, नहीं तो परेशान करे कौनो जरूरत नहीं। बेचारे परेशान बूढ़ी बुढ़वा तोर महतारी बापा, हम नहीं चाहित कि बेचारे परेशान हुए। नहीं सासू अम्मा, जौन रसम रिवाज आए, जौन लेन देन है, उ तो करइन का परी ना सासू अम्मा। चलो ठीक है, फिर ई बप्पा अउते हैं तुम्हारी लइके सब सामान, शौक सिंगार है टेन, तो फिर ई कौनो बात ही नहीं ना। अच्छा ठीक सासू अम्मा, बस हम खाना बनाई देई तुमका सबका, चाह पानी नाश्ता कराई देई, तो फिर हम लीप पोती डारी। हाँ पतोहिया, लीप पोती डार, पहले चाह बना के दे दिया, कुल्ला पी लेई। ठीक है सासू अम्मा, हम लइके आइत है। कहाँ गई रहे बिटिया? अरे अम्मा, गए ना अपनी सहेली से मिले, काल कॉलेज जाए का है ना, तो गए ना पूछे कि जौन है कि फाइल वाइल सबमिट करे का है। बिट्टी, नाश्ता में का खइहो? चाह पराठा बनाए देई? नानी के लड़िका ही, हमई खातिन चाह पराठा बनइहो? अरे बनवाइन कहा तो ब्रेड पकौड़ा बनाई दिया, समोसा बनाई दिया, हैं? आलू का पकौड़ा बनाई दिया। ये कही भी बात करत रे, तो नई नौधा भौजी आई, अबहिन एक्का महीना नहीं भई के बियाहे के बिचारी का, हैं? भौजी से भी तो बात करी जात है, अकेल तोर भौजी है। अरे सासू अम्मा, कौनो बात नहीं, नंदरानी आई। अच्छा ठीक है, बताओ, ब्रेड पकौड़ा बनाई देई, का बनाई देई? कहा तो है तीन तीन फरमाइश करा है। अरे बिट्टी, आज उनका करवा चौथ बरत है तोरे भौजी कइहाँ, अत्ता काम ना करवा, वैसे सिंपल प्लेन कुछ बनवाई ले, आएगी मैगी खाई ले, नहीं चाह पराठा बनवाई ले। हमका ब्रेड पकौड़ा बनाई दिया, आलू पकौड़ा बनाई दिया, दुई दुई ठई खाई ले आबे। कौनो बात नहीं सासू अम्मा, बरते हम तो का भवा, हम सब काम कई ले आबे, बिट्टी का जौन जौन खाए का मन बनाई दिया। बस यही बातन में एके हमका संगीतिया गुस्सा लागत है। ई आपन हंस कहू सोचत नहीं, वह परारी बिटिया है, बिचारी बरते है, हैं? काल के तुमहू ससुरे जइयो, तुम्हारी नंद ही तना करिहैं, तुमका नीक लागी? हमार नंद करिहैं तो हम वैसे बतलाई ले आबा। अच्छा जाई तो सासू अम्मा, उनका हल्ला ना करो, बिट्टी कहीं हम बनाई ले जा, हमार अकेल तो नंद है बिचारी। नानी ज्यादा ना उड़ी उड़ी ना फिरो, काल का तुमहू का ससुरे जाए कइहाँ हवे, ई भी तो केहू का परेशान नहीं करा जात। काल का ससुरे जाए के तुमहू कइहाँ यही तना तुम्हरे साथे होई, हैं? तो परेशान ना होइहो तुम, भूखे बरते बिचारी इतना फरमाइश कर दिया, वही का खाना दाना बनावे का। अम्मा तुम चुप्पे रहा, तुमहिन ना खोपड़ी पइहाँ पतोहिया का अपने चढ़ाई लिया हो, चढ़ाई लिया हो तो एक दिन बैठ के रोइहो। अबहिन नई नौधा शादी भे, थोड़ा इनका टाइट लिहा रहा। समधिनी हो, ओ समधिनी। आइ गए समधी जी, आओ बैठा आए। अबहिन पतोहिया बतौते रही कि बप्पा हमारी आई हैं। हाँ समधिनी, कानी बात भई है रहे बिटिया से, तब करवा भेजवावे का रहे तो इनकी अम्मा भेजवाइन, कहीं दया हमारी बिटिया के पहिले करवा ही पहिल पहिलवार के। हाँ भाई, रीति रिवाज के हिसाब से तो पहिले करवा नैहरन से आवे का चाहत ही। आ बैठा आए समधी जी, आओ। अब पानी पत्ता मंगाई थे तुम्हरी बिटिया से। अरे समधिन, हम करवा कौना दूसरी बिटिया खिया जाए हमका त्योहारी लइके, तो का है ना कि जौन है पानी पत्ता हम ना पीबे बे, बिटिया कइहाँ कहि दियो कि अपन यही में यहाँ साड़ी कपड़ा है, सब सिंगार का सामान है, मिठाई सिठाई है, सब अपन यही करवा हवे, जौन तांबे के लोटिया है, सब चीज है यही। अरे बैठा समधी, पतोहिया हमार चाह बनावत है, पी लिहा तो जाए। अपने बिटिया के हाथे कत्ते दिन बाद आए, चाह ना पी हम। अच्छा चलो, इतना कहतू है तो फिर बैठिन जाइत है। और बता समधी जी, समधिन हमार ठीक है? हाँ हाँ, सब बढ़िया समधिन, बहुत बढ़िया, सब बढ़िया। आप लोगन की दुआ से सब कुछ अच्छा चल रहा है। बिट्टी, जा भौजी से कह दे जा, तोर बप्पा आए हैं, जा पानी वानी लाया, चाहवा बनवाए ला, जा। अरे घोराए नहीं सकत तू भौजी का। देखा तो ये का बिट्टी का हमारी कहू के सामने बेइज्जती कराए दिया, कहा नहीं मानत। जा माँ बिटिया, हम बच्चे हमार नीकी दुलारी फुलारी बिटिया, जा चली जा। बिटिया हमार अकेले है, जनता है समधी जी, तो थोड़ा लाडली हवे घर का। अब का समधिन, बिटिया अकेली है, अब तुम्हार पतवाह है, अपन सेवा पानी करी, अपन नंद का भाई नंद भौजे मिलके रहिहैं। का भा बिट्टी, लौटी काहे आई? अउती भौजी पानी लइके। बप्पा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, आओ। हले बप्पा, चाह पी लियो। बड़ी बियान लगाए दिया, मैं सबेरवा से वनाई थई। अरे बिटिया, जनतो है खेते में काम धंधा रहा तो बच्चा, तो बियार होई गई। तुम्हारी अम्मा तो कालिन सामान अमान लाए के पैक करके बैग में भर दीहिस रहा है। हमहिन काम बच्चा दियार होई गई। अब से बुलावा करी तो जल्दी आवा करो। हाँ, नहीं तो सबेरवा से वनाई था, माँ बप्पा कहीं आई, कहीं आई, रास्ता लखी था। कौनो बात नहीं बच्चा, तुमका कौनो दुख तकलीफ थोड़े, तुम्हार सास तुम्हारी महतारिन समान तब है, तुम्हार नंद तुम्हारे बहिन समान छोटी। अउरी दई से अच्छा ध्यान रखबे, जल्दी अउबे बच्चा। ठीक है बप्पा, अउरी दई आयो तो अम्मा का लइके आयो, अम्मा का देखे का मन करत है मिले का। अरे पतोहिया, आजकल वीडियो कॉलिंग चला है, हाँ, वही मा देख लियो समधिन कहिया, अपन मिल भेंटाई लीन करो। अरे सासू अम्मा, सामने देखे के बात अलग रहत है। हाँ, वो तो है, ये सही बात है, बिटियन का दुख दर्द हम समझित है। समधी जी, अच्छा चाह पी लियो। हमार बिटिया बढ़िया अदरक का चाह बनावत है अच्छी से, बहुत याद करित अपने बिटिया का हाथे का चाह। अउ का, हमार पतोहिया चाह बहुत अच्छी बनावत है। अच्छा बिटिया, चाह तो हम पी भयन, अब हमका चलइ दियो। और यही बेगे मइहाँ साड़ी है, और जौन है कि करवा है, शौक सिंगार का सब सामान है, मिठाई है, एक तुम्हारे सास के साड़ी, एक तुम्हारी साड़ी है, ठीक है, सब सर सामान है, चूड़ी तरकी है, अपन लइ लिहो, करवा पूंजे अच्छे से। और जौन ना आवे, अपनी सास अम्मा से पूछ लिहो, अपनी महतारी से पूछ लिहो फोन करके। अरे समधी, काहे टेंशन लिया था? हम महतारिन जैसे हन, हम सब कुछ बतौबे ना अपनी पतोहिया का। ये के तुम टेंशन ना लियो बप्पा, हमार सासू अम्मा बहुत अच्छी हैं। यह शब्द अपनी बिटिया का मुँह से सुन के आज एकदम दिल आज भर आवा। कौनो बिटिया कबो या नहीं कहता कि हमार सास बहुत अच्छी, लेकिन हमारी बिटिया कही दीस कि हमार सास बहुत अच्छी, समझो एकदम मन एकदम खुश होइगा कि हमार बिटिया एकदम खुश है ई घर मा। अरे समधी जी, जैसे तोहार बिटिया, जैसे हमारी बिटिया, पतोहिया कहिया अगर बिटिया समान राखा तो बिटिया बन के ना रहे, काहे पतोहिया वाला रिश्ता रहे? हमार महतारी बिटिया का जैसा रिश्ता है समधिन। आप टेंशन ना लियो, बहुत अच्छे से हम तुम्हारी बिटिया का ख्याल रखी थे, राखी थे, वहाँ हमारा ख्याल रखा था। टेम टेम पर समय समय खाना पानी बनावत है, अच्छे से रहत है। कौनो दुख तकलीफ जब वो हमका ना दे तो हम वही का काहे देबे? नहीं समधिन, आप जैसी समधिन पाई के हमारो दिल एकदम खुश होइगा कि हमार बिटिया एकदम सही जगह पर यहाँ, सही जौन है घर मा यहाँ बेहेन हम। अच्छा चला दी बिटिया, चली बिटिया, ठीक है, करवा चौथ होइ जइहैं तो फिर देखा जाए, बीच में यहाँ अपन पठाई दिया, अपन तोहरे भैया वैया का लइ जइहैं, आनी लइ जइहैं। रा ना बिटिया, काहे रोतू, तुमका कौनो दुख तकलीफ थोड़े है? हे बप्पा, दुख तकलीफ तो नहीं, लेकिन बप्पा, याद तो आवत है अम्मा के, तोहारी भैया के, भौजी के, सबके। हाँ बिटिया, हम जाने थे याद काहे ना आवत होई। जा, अच्छा बप्पा, तुमका टेम होई है नहीं तो फिर। ठीक है बिटिया, अच्छा हम चली थे। अच्छा समधिनी, राम राम। राम राम समधी जी, रोआओ ना, अच्छे से जाओ। का करी समधिन, बिटिया वाले आहिन, रोवाई तो छूटता है। चली तो बिटिया, ध्यान रखियो, अपनी सास का सेवा करियो, नंद का सेवा करियो, हैं, दामाद बाबू का सेवा करियो, कबो शिकायत का मौका ना दिहो। ठीक है बप्पा। बेचारा वो कतने बढ़िया है, कतनी अच्छी शिक्षा अपने बिटिया का दीहिन, संस्कार सिखाइन, तब हमार पतोहिया लाखों में एक है। जाओ, जाओ, जौन है पतोहिया, जाओ, सामान वामान देखो, बेगा माई है, ले जा सामान। हले, ले जा अपन साड़ी कपड़ा लत्ता, अपन धरो जाए, अपन संझा का यहाँ पहिरी ओढ़ के तैयार हो जाए। अरे जा, बप्पा चले गए, याद न करो, अइहैं बीच में यहाँ कौनो रोज भैया वैया तोहार तो पठाई दिया बे, जाओ। ठीक है सासू अम्मा, करवा चौथ हो जाए तो हमका भेजाई दिया, बहुत याद आवत अम्मा बप्पा हुन कई। हाँ, हाँ, भेजाई दिया बे, काहे नहीं भेजाई दिया बे, जाओ। हाँ, काहे नहीं भेजाई दिया हो? नैहरे में रहे खातिन तो इनका बियाह भवा, ससुर में रहे खातिन थोड़े भवा, जाए के वहाँ बैठे जाए, उनका काम धंधा न करे के पड़ी। का रे संगीतिया, जब हाथ जब बिलख बोल बोला करत है, कब त अपनी भौजी के साथे नीक व्यवहार कर लीन कर। यही तनकी नंद तोहरे को मिली है, तोहरी तनकी, तो तोहरे समझ में आई। जा पतोहिया जा, एकी बातन में ना आवा कर, जा। लीप पोती डारो, अपन घर में खाना वाना बनाई डारो अच्छे से, फिर तैयार हो जाए संझा ले। ठीक है सासू अम्मा। तुम नानी ना अपन जबान ज्यादा ना चलावा करब कतनी जैसे। बिटिया है तो बिटिया बन के रहो। संझा तई फरा वरा बनाई तोहार भौजी, अब बनवाई लियो वही के साथे। ई नहीं कि ई घर वही घर, घरन घरन घरवा ना दियो। फरा नहीं तो फरी बनवाउबई, बनावे जाई का बनावे खोए। काम धंधा करवाई, अकेली नंद हन तन काम नहीं तो झाम करवाउबई। जब तक नैहरे हन, जब तक बियाह नहीं भा, जब तक जवन है कि ऐसे मौज कर लई, बियाह हो जाई तो अपने ससुरे करब जाए। हियाँ न बनाए केहू का खवाउबई हम। तो जइहे ना तो लाठिन से पीटी जइहे तो तोइका समझ में आई। आज करवा चौथी मइहाँ अपनी दुलहिन की यह गिफ्ट दियावे खुश होइ जइहें। पहली पहली बार हमार दुलहिन करवा चौथ रही रही हमरे लिए, तब गिफ्ट तो बनता ही है। वो नाती हुइहें, फरा वरा बनाए लाग हुइहें हमरे घरे। जाई जल्दी से अपनी दुलहिन के हेल्प करवाए ले जाए, काहे कि हमार बहिनीवा तो कुछ करत नहीं ना। अबे न देखाउबे या गिफ्ट, संझा का देखाउबे, वही लग्गे करवा चौथ जब पूंजिहैं तो, वही लग्गे जब हाथे में पकड़उबे तो देखिहैं, खुश होइ जइहैं। आज हमार बेटवा का जानी कहाँ रह गया, अब तक तो आए जाए के चाह रही ड्यूटी पर से। गए हुए हैं बाजारे अपनी मेहरिया खातिन सामान लिए। अरे तो बच्ची ले आए ना, पहिल पहिल करवा चौथ आए हमरे पतोहिया का, तब ठीक है तो हमार बेटवा लइके आए गिफ्ट उफ्ट दिए खातिन। तोर काहे पेट पिरात हरी? वही दिया खवाए गए तुम्हारे बेटवा। का भैया आज बड़ी बियार कर दी है, का लाए भैया थैला में? अरे कुछ नहीं अम्मा, संझा करवा चौथी के समय हम कहन कुछ दई दिया भाई, पहिल पहिल करवा चौथी आई है हमारी दुलहिन का। तुमसे कही तो नहीं रहन अम्मा कि गए हुइहैं बजारे कुछ लिए। अब हम कुछ मंगाई बहिनीवा खातिर न जुरतई, महतारी कुछ मंगाउते त न जुरतई। का न जुरतै बहिनी, जौन जौन मंगाउतू बिट्टी, सब चीज लाए लाए दई थे तुमका, कौनो चीज के कमी नहीं राखी, तबहीं वही बीत के बोल बोलतू है। अरे आज तुम्हार भौजाई पहिल पहिल करवा चौथ है, तो वही के खातिर लाए के दई दियावे तो का होइ जाई? अबहिन हम तोहिका अबहिन थप्पड़ थप्पड़ मारे चाही, जान लिया बिट्टी, हाँ। तो ज्यादा सर पर चली, ज्यादा सबेरन से पक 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 लगाए। इके जलन वाली भावना इके भीतरे बहुत घुसी है। सब चीज तो लाए लाए दिया था हमारे बेटवा तोहिका, का नहीं लाए के दियत बता, हैं? हाँ, तोरी भौजी का लाई तो का होइ जाए, वो बरती है सबेरन से, पहिल करवा चौथ है, गिपट इपट दिए का चाही, हैं? पक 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 लगाए हैं। जा बेटवा जा, भीतरे लइके धर जाए, इके सामने न धरी जुल्फाही के, हाँ, नहीं खोल खाल के देखी लई, इका भरोसा नहीं करना। हाँ, हाँ, बोल लिया महतारिया, बोल लिया, पतोहिया के सामने बिटिया कहाँ नजर आई तुमका? देख ले रे अम्मा, कब्बो कौनो चीज जैसन फोन करी, "भैया, यह मंगावे के हमका, यह खाए का है, वह खाए का है, यह पहिरे ओढ़े का है," सूट प सूट, जींस टॉप, सब चीज एका देवाई थे। आज अपनी दुलहिनी के तई लयन तो एकी आँखिन में खून होइगा। अरे बेटवा, एका कहाँ दे, बड़ी दोख हुआ है। अरे जा बेटवा जा, भीतरे धर जे जा, यह बड़ी दोख हुआ है। एके आँखी में खून तो होइन जात है। ई नानी कहबी त या ससुरिया में बसर करी, जब नैहरे में ये हाल है एके। अरे बहिनिया, तुम अच्छे से रहा, तुमका कौन कमी हम पंचे करी था? अकेली हमारी बहिन है, हैं? काहे कहिया ये बीती बढ़िया भौजाई के साथे मिलजुल के रहा हो। तुम्हारी नई नई भौजाई आई, तुमका तो अच्छे से मिलजुल के रहे के चाहिए, वही के साथे काम धंधा करवावे का चाहिए। काम नहीं तो धंधा करवाई, सबेरन से कही जा लिपाई पोताई ले जा, बिट्टी फरा बनवाई ले जाए, कुछू करवाई ले जाए, तो हम कुछुओ नहीं करवावत, कुछुओ। ठाड़ी लाटिन पीटी जइहें ससुरे में, अउ का? अइहें हियाँ गाना गइहें तो हियाँ से हम पिटबै इनका। ससुरे जाए के बाद हियाँ रहे थोड़े दियाबै। जब तक ऐसे मौज कर लियो, कर लियो हियाँ नैहरे में। महतरिया, तुम ज्यादा ना बोला ना करो। कबा तो अच्छे से रहा कर बहिनीवा, खुश रहा कर, हैं? पहिले तो अकेले रहत रही तो खुश रहत रही, जब से जौने दिन से के भौजाई ये घर में कदम रखी, वही दिन से के मुँह बना रहा था। कतना बिचारी काम धंधा करे, सबेरन से कत्ता खाना दाना बनावे, सब कुछ करे, एके कपड़ा लत्ता छांटे, पिरेस करे, तब ये जाके कॉलेज पहिर के जात, लेकिन तब ये खुश नहीं रहत अपनी भौजाई से। अरे बेटा, ये खुश रहे चाहे ना रहे, हम तो खुश रही तोरी दुलहिन से। काहे कहिया तो परेशान है, जा ड्यूटी पर से आवा, हाथ गोड़ धोए, खाना पीना खा जाए। ठीक है अम्मा, हम जाइत है। चढ़ाए रहा अपने बेटवा पतोह कहिया खोपड़ी पर, एक दिन ना तुम्हारे सर पर होरा भुजिहैं। तो ज्यादा ना दादी अम्मा ना बना कर, छोटी बहिनिया छोटी बन के रहू। का जानी कहाँ हमरे वीर रहि गए, अबे तक का आया नहीं ना। आवते तो भला दिखाई थे, हम कहीं बीते लागी थे। हम चाही तो आज करवा चौथ यही सबसे पहिले वही हमका देखाई। आई तो गए। अरे शीतल, आज बड़ी खूबसूरत लग रही हो, लेकिन बस एक ही कमी है। कौनी कमी है? सब कुछ तो पहिरा वाला है, सब सारा गहना जेवर पहिरा, चूड़ी तरकी पहिरा, कमरबंद पहिरा, साड़ी धोती पहिरा। अरे बस ये थोड़ा जौन है ना घूंघट कर लिए तो और अच्छी लागे, सर पर से पल्लू। अरे हम कहा भीतरे हियाँ को है, तुमका दिखावे खातिर तो हम ऐसे खड़ी हैं तैयार। बस ये चंदा मामा निखरे वाले, हम कहन पूजा पाठ करा जाए जौन है कि पहिले तुमसे मिल लई। हम कहन सबसे पहिले आज तुमहिन दर्शन करो, ठीक लागित ना? अच्छा सर पर से पल्लू करे लई था। अब लाग रही ना एकदम लल्लन टाप हमारी दुलहिन की तरह, नई नवेली दुलहिन लाग रही एकदम। चलो अच्छा ठीक है, तुमका पसंद आए ना, चलो फिर जौन है सब सामान लेके चली, अच्छा ते पहिया पूजा पाठ कर ले चले। अच्छा ठीक है, सब खाना दाना बना के धर दी है सबकी तई। हाँ, खाना बनायन है, पूड़ी बनायन है, छोला बनायन है, फरा बनायन है, कचौड़ी बनाए लीना है, मीठे में खीर बनाए लीना है, जेका जौन खाए खोए खाई। अत्ता सब कुछ बनाए डारियो। हमारी अम्मा तो खाली करवा चौथ में यहाँ फरे बनावत रही। अरे, हमें वहाँ नैहरे में यहाँ बनत है सब चीज, फरो बनत है, और खानो दाना पूड़ी पर पकवान बनत है। केहू फरा खात है, केहू कम खात है, केहू ज्यादा खात है, केहू पेट भर के नहीं खात तो खानो खाई लिए। अच्छा, अच्छा, तब चलो ठीक। अच्छा, अब की पहली बार हम पंचे खाना खाबे करवा चौथ में। नहीं, हमार महतारी तो दो तीन खाना फरा बनाई देत रहे, वही का हम पंचे पेट भर के खाई लेत रहे। अरे सुनील, बड़ा रोमांस चल रहा आजकल, हैं? अरे चलो अपनी दुलहिन से कह दिया करवा चौथ पूजे चले हमरे साथे। अरे भौजी, कुछो नहीं, बस हमारी दुलहिन तैयार भई तो कहती रही, देखा हम कहीं बीती लागित है, तो हम कहा चलो अच्छी तो लगत होती, सर पास ये पल्ला वल्ला ले लिया तो लागो नई नवेली दुलहिन की तरह। चलो जौन है कि छोटका हमारे साथे पूजा चले अटरिया पइहा। हे भौजी, न होता तो हमारी अटरिया पर ना आई जातू, सब जनी अपन साथे पूज लेतू, हमार अटरिया ज्यादा बड़ी है। तब ऐसा ही कर लीन जाए फिर, मंझिला का बोलाई लाई, तुम्हारी अटरिया पइहा पूज लीन जाए। चले तो अभी छोटका हम सामान वामान लेके आई, चलो अटरिया पइहा फिर अपनी। ठीक है दीदी, तुम चलो, हम आई थे। चलो यार, भौजी तो चली गई। तो चलो फिर हमहू लोग चला जाए ना छत पा, सब जने पूज लीन जाए कंठे, अच्छा लागी दीदी होरी आई जाई हैं तो। अच्छा ठीक है, चलो, कौनो हेल्प करवावे के सामान वामान लइके चले के होय, चली ऊपर है। हाँ, थोड़ा लोटिया मइहाँ पानी वानी लइके चले के रहा, उ सर सामान छलनी वालनी हम लिहे चली थे। चलो अच्छा ठीक है, आओ फिर जाई हम पानी लोटिया में लइ लइ जाए। चला, हमार हस्बैंड तो चले गए, हमहू चली ऊपर पूंजी लइ चले। हम तो आइ गएन अटरिया पइहाँ, अबइ ना छोटका देखानी, मंझिलऊ नहीं देखानी, केउ अउबइ नहीं भवा। अरे अउबइ करिहैं वही पंचे, तुम पूंजी पांजी लियो। अरे अस नहीं नीक लागत, सब जनी अउती हैं तो साथे चंदा मामा मइहाँ, जौन है कि गाना वाना गउती हैं तो नीक ही ज्यादा लागत है। अरे आई तो गई छोटका, अब मंझिला का जानी कहाँ का रहि गई। अरे भौजी, मंझिलई भौजी पंकज के घरे गई, उनके दुलहिन के साथे पूंजी हैं। तो चलो फिर कौनो बात है, वादा हमसे करे रही, चली गई पंकज खिया। अरे कौनो बात नहीं, जहाँ पूंजा अच्छी बात है। पूंज ले पतोहिया, पूंज ले, कौनो कमी तो नहीं रहि गई? नहीं सासू अम्मा, कौनो कमी नहीं रहि गई, सब सर सामान आइ गई। आहा, आज हमार पतोहिया कतनी लल्लन टाप लागत है। अरे बूढ़ा काकी, तुम्हार पतोहिया हइये है तनी लल्लन टाप। देखा त भैया कतनी सुंदर सुंदर साड़ी लाए, सब चीज लाए। अबे हमका कही त हमरी तई ना लौती। पाछे हमरे जैसे कुछ सुलगत है, जरत है, भूनत है। अरे पाछे जौन है कि वहाँ संगीतिया आए खड़ी है। वही से तो जलन के खुशबू आवत है। हे भौजी, ज्यादा तुम ना टिकिर टिकिर बोले के जरूरत नहीं तुमका। चल पतोहिया चल, गौना उना चंदा मामा का सुनाई दे, फिर पूजा पाठ कइ ले। ए भैया, भैया। हाँ अम्मा, का आए? अरे भैया, जौन दुलहिन का दिया गिपट इपट कहे रहे, लाए कि नहीं? हाँ अम्मा, लावा है। हाथ में पूजा की थाली, आई रात सुहाग वाली, चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगूं मैं सब पा जाऊं रे, घर आजा परदेसी मेरा मीत बुलाए रे। घर आजा परदेसी मेरा मीत बुलाए रे। जय हो करवा चौथ मैया की जय हो करवा चौथ मैया। बस हमरे आदमी का, हमारे परिवार का सुखी रखियो। हमारी उमर लाग जा हमरे आदमी का। हे करवा चौथ मैया, बस कलुआ का बप्पा हमसे कबो गुस्सा ना करे, जित्ते पैसा वैसा मांगा करी, शॉपिंग वॉपिंग करे, बाजारे हाटे जाए के सब दइ दीन करे हमका। बस यह वरदान हमका दिहो और लंबी उमर बनाए रखे हमरे पति के, जौन है कि जब तक हम जी, जब तक हमार पति हमसे बादी तक का जिए। हाँ भगवान, हमार पति न रही तो हम कैसे रहबै? हे करवा चौथ मैया, हमरे बेटवा पतवाह का जोड़ी बनाए रखे, अमर रखे हमरे बेटवा पतवाह का जोड़ी। हमार पतवाह नहीं नवेली नान, बड़ी सुंदर मुंदर है। हे करवा चौथ मैया, बस यही तना हर साल, हर साल यही तना अपन कृपा बनाए रखियो, यही तना आपका पूंजी हम। हे करवा चौथ मैया, चंदा मामा यही तना हर जनम मा हमा यही तन के पत्नी मिले। हे करवा चौथ मैया, यही तन के हमा कलुआ क अम्मा हर जनम मा हमका मिले, हमा साथ निभावे। अब का जनी पंचे खाली यही का बुदबुदावा करिहैं कि गिपट इपट दिया है। जौन भौजी गिपट दिए हम लइ ल्याबै। हाँ, अब दई तो हमार भैया दिया तो हम देखी का दिया था। दई दे रे बेटवा, का लाई गिपट इपट दई दे हमरी पतोहिया का। हाँ अम्मा, बा दई था। अरे हमका कुछ ना चाहिए सासू अम्मा, बस ये आप लोग हमेशा हमसे खुश रहो, कबो नाराज ना हुओ, हम आपका हमेशा हरदम खुश करे रही, कौनो शिकायत ना हुए हमसे आपका। अरे ला कलुआ का बापा, कुछ गिपट इपट लाए कि नहीं हमरी ताई? अरे देवर बबुआ, तुम का लाए छोटकी की ताई? लायन भौजी, बा देखाई थे। अरे लायन ना कल्लू का अम्मा, हरदई दई तब की न दियावे, देखा दई थे। दई दे रे बेटौना, दई दे, एक साल पर त करवा चौथ ही आवा, दई दे। हले कल्लू का अम्मा, या पर्स लायन तुम्हरी ताई, कहूँ जावा करो बजारे हाटे शॉपिंग वॉपिंग करे, तो एका टांग के लइके जावा करो। अरे वाह कल्लू का बप्पा, हम जिंदगी में कबो परस नहीं टांगे ना, बढ़िया परस लाए हमरी ताई। अब बढ़िया झमक झमक जाबे, टोला मोहल्ला वाली देखिहैं कहिहैं पतोहिया एमबीबीए पास हमका लागत। अरे वाह, टांग लिहिस पतोहिया, बढ़िया लागत रे बड़की। देख लिहो काकी, बढ़िया लागित है। अरे देवर बबुआ, तुमहू गिपट दिया, हमहू तो देख लेई हमारी देवरानी का गिपट मिलत है। दे दे रे बेटवा। हले, हम तुम्हरी ताई सोने का हार और झुमकी लाए नहीं, अंगूठी है, देखो पसंद आवा। अरे इतना सब खर्चा कुली करे का जरूरत रही, भगवान हाथे पैर से तुमका बनाए रखे, बस सलामत रहो हमेशा। हमका ई सब नहीं चाहत, लेकिन ले आए इतने प्रेम भाव से तो ले लियाबे, अच्छा है, बहुत अच्छा है। अरे ले ले पतोहिया, ले ले, बार बार ई मौका नहीं आवत है। दादा रे दादा, सोने का बताओ हार झुमकी। रखा था, इतना महंगा महंगा हार इनका दिए का जरूरत, ई का हम ले आबई? अरे का कहतू बहनिया, तुम्हरी भौजी के ताई लायन है, हैं? तुमका तुम्हरे बियाहे के ताई बनवाए दिया, गढ़ाए दिया बस अब। ये बिटिया संगीतिया, दई दे, यह उपद्रव हमका नीक नहीं लागत। आज करवा चौथिया, हमरी पतोहिया के ताई गिपट आवा कि तोहरी ताई आवा, तो इका बियाहे में दिन जाई, काहे टेंशन लियात? हमरी ताई इतना महंगा महंगा गिपट नहीं लावत कबो भैया, 400-500 का खाली वह कपड़ा देवाए नाहीं दिया थी, इका हम लियाबे, हम अपने ससुरे लइके जाबे बियाहे के बाद। ए जी, ए अम्मा, कौनो बात नहीं, जैसे हम, जैसे हमार नंद पहिरे ओढ़े दिया, हमका कौनो टेंशन नहीं ना। हाँ, कौनो बात नहीं, जैसे हम पहिरी, जैसे हमार नंद खुश रहे, अकेले हमार नंद है। आवा मोहिका लइगा तोहिका वहाँ कहावत ही बताओ नंद रानी, ये भी त करे के चाही। ई पाँचन से खड़ी सुलगती जरती रही। बतावा त लइके भाग गई।